झरि गई बयरिया के पाती, बलमा खुरापाती निकर गए हो। झरि गई बयरिया के पाती, बलमा खुरापाती निकर गए हो। हे हो सास रानी तू ही बिगाड़्यू, हे हो सास रानी तू ही बिगाड़्यू, छोड़ि छोड़ि गयू नैहरवा, बलमा खुरापाती निकर गए हो। झरि गई बयरिया के पाती, बलमा खुरापाती निकर गए हो। हे हो जेठानी रानी तू ही बिगाड़्यू, ए हो जेठानी रानी तू ही बिगाड़्यू, दिनवा से सोइ गयू सेजरिया, बलमा खुरापाती निकर गए हो। झरि गई बयरिया के पाती, बलमा खुरापाती निकर गए हो। हे हो ननद रानी तू ही बिगाड़्यू, हे हो ननद रानी तू ही बिगाड़्यू, अरे नान्हई से मार्यू नजरिया, बलमा खुरापाती निकर गए हो। नान्हई से मार्यू नजरिया, बलमा खुरापाती निकर गए हो। झरि गई बयरिया के पाती, बलमा खुरापाती निकर गए हो। झरि गई बयरिया के पाती, बलमा खुरापाती निकर गए हो। भौजी, गेहूं बीनत हो? अरे बहिनी चंपा, आओ, आओ, ऐसे निकल आओ। और बताओ बहिनी चंपा, कहाँ आज हमरे घरे भुलाए परे हो? भौजी, एक ठे काम रहा, वह आए रहेन है। वैसे हम कहेन जाई भौजी से मिल आई। नाहीं, नाहीं बहिनी, नीक करी आई गयो। ये बहिनी जौन है गेहूं पछुअरत रहेन, आटा चुक गई रहा, तो हम कहेन एक आध टाइम के और आटा बा, हम कहेन ला पछुअर ली, धोए फैलाए रहेन है, तो सुखाए के धरे रहेन है। यही मारे हम एडवांस में धोवे धरे रही थी कि शायद बदरी बूंदी लाग बाटे और न सुखाए तो बिना धोए जानत हो बहिनी, मन नाय भरत गेहुआ पिसावे का। हाँ, अब जौन है, अब यारी कराही बराही दिए के होए, तो वहू सब में लागे आटा वाटा, तो ओका हम पहिले निकाल ले पिसाए के लेके आऊ, तो जौन है जुठारा पिसान, और एक्के हम धरी तो नाय सब। नाहीं भौजी, अच्छी बात यह है कि अच्छे से धोवे के फैलाए रहे हो। अब भौजी कहे ना चाहिए, एक ठे हमरे भौजी हैं, ललका भौजी, वही तो जान लिया कि वैसे बिना धोए पिसाई लिए थी, और जब कहा तो कहिए का हमन जौन है कुछ लाग बाटे, तो हम तो यही मारे में कुछ बोलबे नाहीं करी, चाहे जैसे खवावे बनावे चाहे जौन करे, जई मनई बोल दिए तो मुँह फूल आवत है, तो का करे बोलबे करी हम। अब बहिनी चंपा, तू कहत है तो हम कहित है, जाके अपने भौजी से कही वहू ना, जो वह खाली वह मुँह के सुंदर यहाँ, वह लाली लिपस्टिक पतवरे रहतीन, बाकी उनके हमहू देखे हैं। कबो कबार जब जाइत रही थी ना, देखित कैसे सगरो ऐसे कपड़ा आए, लत्ता आए, डिब्बी डुब्बा आटे, का आए, सब ऐसे परा रहे ऐसे घर में, माछी वहीं छिछियावा करी है। का जौन है मुँह चिक्कन करे उ बाटे? इहे मने के चाही कि हाँ, घर दुआर किंची साफ सुथरा करे रही, केहू आवे जौने कहू कुछ कही ना पावे। एकदम बहिनी जान ले कि हमार पानी ना पिए के मन कहत, पानी ना पिए के मन कहत। और हम जल्दी पीबो ना करी, तो जब बहुत जबरदस्ती करत हिन, तो एक ठी गटई दबा के पी ली थी, नहीं तो हमार बिल्कुल मने ना कहत। हमार एकदम मन ना भरत बहिनी, सही बताई थे ना। अरे भौजी, तू निश्चिंत रहा, और हमार भौजी हुए, हम उनका जानी थी। अब कौनो बात अगर कौनो वारी से सुन जाए ना, तब देखा चन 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 लड़े लागत ही। यही से हमार उनके पटरिया ना खाते। और चारी बार जबकि वह गाँव भरे में हमार बुराई करत ही, सुनी थी ऐसे। लेकिन का करी, आज हमरो बाप महतारी जिंदा होते, तो का ऐसे हमें चारी बार ऐसे उललाए रहते न? जब हमार ससुरा वही लायक नाय बाय, तो हम काव करी भौजी? एकदम हम सनपात गए हैं कि ना हमरे नैहरे में केहू साथ दिए वाला बाय और ना ससुरे में साथ दिए वाला बाय। एक ठे हमार भाई बाय, वो भौजाइन के कहे में चलत है। का करबू बहिनी चंपा, लेकिन तोहका एक ठे बात कही थेन बहिनी, बड़ी भौजाई मानी चाहे महतारी मान के एक बात तो सोचू, तोहका हम तोहरे नीकिन के ताय कही थेन, बुरा ना मानी बहिनी, कि जौन है तू अब हियाँ से चली जा, ई ना कहू कि हमें भगावत ही है भौजी मेरे, ई ना सोचा बहिनी। जानत हो कहा बाय कि ससुरे के आधी भल बाय, लेकिन नैहरे पूरी नाय भल बाय। तो ससुरे में चाहे तो फटा पुरान पहिन के रहबो, हुआँ केहू कहे वाला नाय बाय, कि तू काहे फटा पुरान पहिन के हियाँ आयु। लेकिन तू नैहरे में तू केतनो अथी से रहबू, केतनो तोहरे भारा जरा रहे, लेकिन जानत हऊ, अब्बे तू 10 दिन से ज्यादा रुक जाबू, तब टोला मोहल्ला के मेहररुए कहे लगिहीं, कवन बात याय कि जौन है अबकी चंपा रुकी है, लागत है मनसेधुआ मारे बाय कि हुआँ से निकार दीन गए हैं कि छोड़ दीन गए हैं। अरे बहिनी चंपा, हम यही एतना दिन होइ गा हमें आवत जात, एतना हम सुनित है ना मेहररुअन के काना फूसी, लेकिन हम कहित ही त नाय बहिनी, तोहका हम आपन जान के कहित है, बाकी और तहार मर्जी। लेकिन बहिनी, हियाँ रहब नाय भल बाटे, ससुर में रहब भल बाय। नाही भौजी, सही कहत हऊ, तहार बात हमरे पल्ले एकदम लाग गए बाय। अब हम भौजी उनका बुलाउब और कहि देब हमें लइ चला हियाँ से। अब चाहे जैसे हमें रखी, हम वहीं रहब, लड़ के झगड़ के। काहे से कि अब हमहू का जनाई परत है कि हमार हक वहीं बाय, अब हियाँ नाय ना। हियाँ ऐसे हम बैठी रही, चाहे जौन लावत ही नहीं से चुप्पे से खाए लेइहैं। ऐसे हमार भतीजवा भतीजिए बाटिन, वनहू कुछ नाय सोचती कि हाँ ला अपने बुआ को दे दी थोर के। जैसे मेहरतरिया सिखाइहैं वैसे तो करिहैं। तू का सही कहत हऊ भौजी, तहार बात एकदम जान लिया हमरे महतारी के नाय बाय। हाँ बहिनी, अपने बिटिया के नाय जान ले, तोका हम समझ के कहेन, नहीं तो और केहू होत तोका थोड़ा समझाइत। अच्छा भौजी, जौन चीज का आए रहे तो हम भुलाई गए तोसे कहे का। ये कहत रहेन कि माठा मारे हुए भौजी थोरिक दइ देतू, बहुत दिन से मन कहत रहा, तो हम कहेन जाई देखी भौजी मारे हुए तो, अगर मारे होइहैं तो दइहैं जरूर। काहे न देब बहिनी? जौन है वही हुए माठा मारेन है, वैसे कचहरी में परा बा, वही वका खनियाउबो नाय किहन। और हरी जौन है, ये का गेहूं वेहूं बीने लागेन, और मारे कुल्ले बिनवन, हम कब से यही हम लाग हैं। अच्छा रुका, बैठा 2 मिनट, अब्बे हम लेके दीत हैं तोका माठा। कुछ बर्तन तो लेके आए हो बहिनी कि नाही? अरे भौजी, बर्तन तो हम नाही लाएन, हम कहेन पता नाही मारे हुए कि ना मारे हुए। अच्छा भौजी, अपने बर्तनवा में दे दिया, हम संझा तक का हम भेजाई देब बर्तनवा। हे बहिनी चंपा, आओ मठवा लइ जा। हाँ भौजी, आ गए, लाओ दे दे मठवा। बहिनी, वो है एक गिलास माठा धरे हैं, एकदम गाढ़े गाढ़े बाय, अब ओका पी लिया, ठीक है? और नहीं तो भाई हमसे लेके माठा जाबू, अबे बाटे चोटा तोका मिले अबे। आई रे हमार भौजी, कितना हमरे ताई सोचत है ना। सही कहत है भौजी, हुआँ तो अबे बराबर न मिली भौजी, हमें थोड़े दे देइहैं और अपना सभी खाए पी लिया थी ना। अरे बहिनी, हमका ना बतावा, हम कुल जानी थी ललका के, यही मारे कही थी बहिनी, पी ले। ठीक है भौजी। अरे भौजी, मठवा तो एकदम गाढ़ ही गाढ़ रहा, जैसे लागत है कि घिया उतरात बाय हमन। बहुत बढ़िया बाय माठा। अब भौजी, हमें लागत नमक और जीरा मिलाए रहू ना, बहुत अच्छा लागत रहा। अरे तो बहिनी, हम दूसरे ना, हम कंजूसी थोड़ा करी थी कि जौन है थोड़े एक लोटा माठा रहा तो हम एक बाल्टी पानी डाल दी, और हमन के मनई ना होई बहिनी, हम खाई पी थी तबे तो देहिया बनी बाय, ऐसे थोड़ा बनी बाय। अच्छा भौजी, मठवा दे दे, नहीं तब हमरे भौजी ना अब सोचत होइहैं कि कौनो हमार बुराई करत होइहैं, उनके दिमाग में उल्टे सीधा चलत होई। नहीं नहीं बहिनी, फुरे कहत है वो। हाँ रुका, डल्लुआ ले आई, मठवा दे दी वहीं में लेके चली जा। डल्लुआ बहिनी ले जाते हैं, लेकिन संझा तक पहुँचाए दी। अच्छा, काहे से कि दूध वूध हम ले जाती यही से। हाँ हाँ भौजी, पक्का भेजवाई दे, पक्का।